एक तो इतना कूड़ा भरा का, एका भर के फेंक दिया। हमरे घरे के सब मनइयन मर गया है और सब हमहिन फेंकी। रोज रोज हमहिन फेंकत ही, जीव गया ये बा करत करत, का करी? तो इतना इतना कूड़ा निकरत है, एहन बकरियन काटनी के हगत ही मेड़ी भेड़ी, जीव गया डाए यहाँ। सारा दिन कपार कपार खात रही है, हगत रही है, जीव गया ये बाटे। इतना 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 भरी, इतना इतना फेंकी रोज, का बताई। एक तो हम अकेले हइये वही, एक ठिहा काज नहीं कहाँ का बाटे, उ तो और कुछ ना सुनत रहते। भर लिए, अब एकले जाई फेंकी। एक तो इतना तेज घाम आ भाई, खेतवा में कहाँ जाई फेंके। चली वहीं धनवा कह दिए फेंक दी, फेंके खाइए ये है, चाहे जब फेंकी। जात है ये लेके फेंक दे। अरे, जना खत्म तो हुआ, इतना देर से फेंकत ही। आई फेंक दी, कूड़ी कूड़ा जीव गया है। बहुत गर्दा उड़ा। लड़िए बहुत गंदा थी। अरे, ये कौन लड़ रहा है? का देखी तो। हे, अरे ते है, हियाँ का करता है? का करी? काहे, का करबे? का भा है जौन का करबे? जैसे बियाह करा दो तब से एकदम मारे हमार जिंदगी नरक होइ गई है। केथक तहार जिंदगी नरक होइ गई है भैया? एक घरे में खूब मारे थे। मारे थे? इतना मारे थे, मारे मनई बनाई दे। मनई बनाई दे? और नहीं। तू ऐसे करे होबे तब तोका मनई बनाई दे। का तू जानवर रहेगा? काहे मारे रही? अरे चाय बना खाती ना बनाए है। काहे ना बनाया है चाहिए? मोबाइल में देखत रहे। तो भले मारे फिर, और काड़े के रहन तोका घरे में घुसेर के, दरवाजा बंद करके मारे से कि नहीं? और नहीं तो खूब मारे या खूब कूटे बा, मनई मार मार मनई बनाई दे। फिर के तो सो नहीं पाए, आके उठाई दू। सो ना पाया, हियाँ सोए जगह मिली है। तो का करी? घरे सोए ना देत रही का? ओका लौटार दे, हम ना कहू कि दहेज में का का मिले, कुछ ना दहेज ओकर बाप। सहूरो कर ले लाए, ठीक है, तब दे। कि गाड़ी मिले, फ्रिज मिले, कूलर मिले, एसी मिले, का मिला? कुछ ना मिला। एहू मुँह लोखक तरह घूमत हा, त ओका एक गाड़ी लेबा, फ्रिज लेबा, कूलर लेबा, एसी लेबा, बड़ा नीक सहूर रहत है, भले मारे कहू तो। कि ले आए हा, का ले आउबे, तहका बनाई खियाए। आज तक ओका हम खुदे बनत खियावत ही। बनत खियावत हा? जब से आया तब से के बनाई से, मैं तो सा खाना पीना बनाई थी। हमका का पता, हम देखे थोड़ी जाए थी के बनावत है के नहीं। दूसर बियाह करा, ओका घरे भेज दे। दूसर बियाह करी? आए कई जो नाय बटे, उ का होए? घरे भेज दे। तब तोका और काड़े जो ने कई लो बे, कई पकड़े, कई मार दीदी मार, दड़ा दड़। नहीं, ऐसे ना, यहाँ एक ही बच्चा है, समझू कि नहीं? बच्चा ना तो काड़े और घर में। हमार दूसर बियाह कराई दे। दूसर अबकी हम चार चक्का लेबे। दूसर बियाह कराई दी, मैं 5 लाख रुपया लागे, तोका चार चक्का ना, तोका साइकिलो ना मिले। कहे रहू कि चार चक्का मिले, ई मिले, मिले, ले आए यहाँ सारा, ओका हम खुदे बनाई खियावत ही। बताओ, रात की मार देत, हम हियाँ आके सोवत ही। 5 लाख रुपया देखे है? ओकर रख के तब बियाह करे, बड़ा बियाह करवा सा। हियाँ सोता त हमार का गलती, गलती करे है, सोवत है खेतारी में, सोवा। का करी, मार खाई? मार खावे, चल घरे जल्दी। चला आवत। चल घरे। चला ना, आवत ही। हम जाते ही, जल्दी आवा। हे भगवान, ये मेहरारू के चक्कर में फंस गई। जर मराई मारे, आगे टेढ़ कई दी, यहाँ से चला जाई। चोर आटे का? नेपान, नेपान जाता। हे, रुक, रुक, रुक। अरे माई रे। लठी, लठी लेके मार के बहिया दिया। अरे, तय है का रे? अबे देखू नहीं का हमका? नेपान, नेपान चला जाता। हमका का पता तय है हियाँ जैसे लागता है चोर। कहा थी मारे रही, मारे रही, तो हियाँ हमको ढकेल देती है। उठा। उठाई। कहाँ जाता है रे? घरे जाता ही। चला छोड़िए। रहे दे तू, मार के ये तो और तोड़ दू, अबे इतना ऊ कम मारे रे भैया, और तोड़ दीन मार के। चला अच्छा चल, ना पता छोड़ यही कहत हो, नहीं तो जा अपन। रहे दे तू हमका। जा।